अम्मा, ये अम्मा, अम्मा। ई बुढ़िया बोलती काहे नाई बा? कब से बुलावत है अम्मा, अम्मा कहि के, कहूँ चली तो नाई बसिस। आ चली गई तो नीके रही, तनी भर हमें छुट्टी तो मिली, मार भूज ढारत ही। ला बलाई, कान का बोलत नाई बाटी। अम्मा, ये अम्मा, उठती नाई? देखत ही सुबिया रही है, कब से सूतत ही। का करी अब, कब से तो बलावत है, 10 मिनट से बोलते नाई है। अब कवन में बलाई? देखती हियाँ पूरा घाम निकल गया एकदम, पूरा जैसे लागत दुपहरिया हुई, यहीं बाहरे ये सूती हियन के घमो नाई लागत बा। कानी कब से उठत नाई बाटी, और बस तो बिना उठ के नहाए धोए पूजा पाठ कई होत रही, आज इनके जुनिये नाई होत बुढ़ंचा के। बूढ़ा, कहूँ सही तो नाई बुढ़िया मरि गई दादा। अब मरि गई होई तो नीके रही, लेकिन इतना जल्दी हमार पिंड थोड़ी छोड़ी, ऐसे हमें बिना इतने भूजे, अभी हमें और भूजी बुढ़ंची तबे मरी। मरी नाई हुई, अभी सूतत होई है नहीं तो। अब मरि गई होई तब तो नीके रही दादा, हमें छुट्टी तो मिली, राज हुई जाई हमार। इतना कचाहिन कर रहा थी, नरक जियब दुश्वार कर थी, छुट्टी तो मिल जाई। अम्मा, ये अम्मा, उठती हू नाई? अरे भैया, अब लागत बा बलाव पड़े झिनकुआ बप्पा के। कब से अम्मा, अम्मा बलावत है, ये सुनते नाई। झिनकुआ बप्पा। का हो मटकी, का चिल्लात है इतना जोर जोर से? कवन आफत आई गे? अरे बस सोवे नाई देती हैं, इतना भिनहिया भिनहिया उठाई लिए हैं मोटकना। अपना ना सोई ना केहू के सोए दी भैंसिया नहीं के। हमें सूते दे, हमें बलाव ना, जाने कि नहीं, हम जात है सोवे। हे देखो झिनकू बप्पा, हम मटकी मटकी का भर ना, जाने कि नहीं, अपन काम करे खातिर नाई तुम्हें बलाई। और देखो तोहार माई उठत नाई, कब से अम्मा अम्मा चिल्लात है। देखो मरी वरी तो नाई गई, अब मर गई होती तो नीके रहत, हमें छुट्टी मिल जात। भूज ढारत ही, हमें छुट्टी तो मिलत। अब मटको भैंसियो ना, अब तुही कचर दियब धई के। मने तू हमरे अम्मा के मरे के बात करत हियो? काहे मरे? ते मरी जा, सूती होई, अब उठबे करिहैं। हाँ, तो हम कहाँ कहत हई मरी जाए, कोई मरबो नाई करिहैं इतने जल्दी, चिंता ना करो। जगाओ, कब से उठावत है, अम्मा, अम्मा, आधा घंटा से चिल्लात है, बोलती नाई है, तब का निकरी मुँह से, इहे तो निकरी कि लागत बा चल बसी, देख नाई पावत हो तनी बा। बड़ा जोन अहुआई दाबे बा, 12 बजे में दुपहरिया, कभी एने भी नहीं लौकत बाटे। खाली खाई ले सूतो और कोनो काम धंधा तो देखात नाई, तो खाली इहे कमवे बाटे। इतना दुपहरिया होई, अभी सुबह सुबिया लौकत बा एने। बलाओ नाई, देखो मरी गई का सही में। हे मोटकी, मरे मरे करना, रुक जा, हम जगावत हई। अम्मा, ये अम्मा, उठते नाई? घाम होई गया, अम्मा, उठ, नाई चल घरम सुओ। का भाई, बोलती काहे नाई बाय? अम्मा? हाँ, अबहीं तक हम कहत रहे तब तो झूठ लागत रहा। अब देखत हो, इतना देर से बलावत हो, देख नाई पावत हो, सही में कहूँ नाई चल बसी। अरे अबहिन इतना जल्दी कैसे चल बसिहैं रे? अबहिन रतिया के हमें गरियावत रही और इतना बोल के खाए पी के एकदम बढ़िया से सूती से, इतना जल्दी चल बसी? बहुत तुहें चल बसी, चल बसी करे हयू, बहुत तुहें ज्यादा खुशी होत बा का? अरे हमें कहाँ नसीब बा, हमरे नसीब में खुशी। ई बुढ़िया टुढ़िया मरी तबे हमरे नसीब में खुशी आई, और नाई मरी ना हमरे नसीब में खुशी आई। कहाँ ई ऐसे हमार नसीब बा जो हम खुश हुअबे। भूज के बहाई देती, मर जात तो राज हुई जात हमार। और हे भगवान, मर गए बस तबे नीक रहत। का बरबरात रे मोटकी? हम का बरबरात है? हम कुछ नाई बरबरात है। जाओ देखबो लगहिया से का बा। अरे बाप रे, ई तो अम्मा के नसिए नाई चलत बाय। लागत बा ई मोटकी के बतिया सही सही होई। का दादा, हमार अम्मा हमें छोड़ के चली गई सदई। का बा झिनकू बप्पा, काहे रोवत हो? सही चल बसिस का बूढ़ा? अरे मोटकी, ते सही कहत रहे रे, अम्मा तो सही चल बसिस, हमार अम्मा हमें छोड़ के चली गई दादा, अब हम का करी? का रे मोटकी, ते काहे इतनी चुपचाप खड़ी है रे? अब इनसे हम काव बताई कि हमरे खुशी के ठिकाना नाई बाटे। अब इतना खुशी बाटे कि बुढ़िया चल बसिस कि काव बताई। अब का करी, अब की तो रोतो नाई बनत, रोए तो मन करत नाई बा, इतना खुशी कैसे जाहिर करी? काश हंसे को तक इतना हंसी लेत, मन कहत बा जाई घरा में एकदम खुल के हंसी ले, लेकिन अब भाई बनवरिया दहिजर कुछ चढ़ जाई कि हमार अम्मा मर गई, एकरे हंसी सूझत बा। का करी, ला नाटक करी थे और का करब। अब मटको भैंसिया बरबराओ ना, जानी कि नहीं, ले आओ तनी कंडी वंडी सुलगाओ, हमार अम्मा वैसे चली गई, इनके बड़ा खुशी होत बा। मुँहा देखो कैसे हंसत है, मुसक्की मारत है, ऐसे लागत है कितनी बड़ी खुशी पाई इनके राज है के मटकनों के, चाहे जैसे रही हमार अम्मा रही। अरे मने तो हम कहाँ, हमरे दुख नाई बा दादा, हमार अम्मा हमें छोड़ के चली गई। हाँ, हाँ, मोटकनो भैंसियो, देखे में तो नाई लागत बा कि तोहरे दुख बा। अब हम का करी दादा, हमार तो एकदम से हाल, हमरे तो कुछ सूझत नाई बा। अब हम कहाँ जाब, हमार अम्मा छोड़ के चली गई हमें। अरे हमार बूढ़ा अम्मा छोड़ के चली गई दादा, अब हमार जियरा के आजिज करी दादा, अब हमें के भूजी, के हमें दिनों रतिया कचुआए रही दादा, छोड़ के चली गई हमार बुढ़िया। हाँ, हाँ। का रे मटकी, ते रोवत है कि हमरे अम्मा के मरतो मरत जातो जात ताना मारत है रे मटकी? का तोका हमार अम्मा भूजे रही? रो खो रो नाई, चुपाई मार के बैठी रहो, ज्यादा दिमाग ना खराब करो, ऐसा दिमाग काम करत नाई बा हमार। अरे बड़की जिज्जी, का होई गया बड़की जिज्जी, काहे रोवत गावत है? अरे ये हमार बड़की जिज्जी, का होई गया बड़की जिज्जी, काकी का? अरे ललका दखिनहा हमार बूढ़ा आज छोड़ के चली गई दादा, अब हम का करी? किए हमार जियब हराम करी दादा, खाए पिए नाई देत रही सुख से, चली गई आज छोड़ के। लेकिन बड़की जिज्जी, अबहिन सझवा का तो बड़ी ठीक ठाक रही बड़की जिज्जी, तो ई अचानक से कैसे होइ गई बड़की जिज्जी? अरे दखिनहा, कानी कैसे ददई, अबहिन रतिये खाए पी के सूती है, कानी कैसे अचानक से चल बसी। उहे तो हम कहत है, अब हमार किए सजैया करी, अब हम कहाँ करब दादा, अब हमरे कुछ सूझत नाई बा आज। का रे दखिनाही, त बड़की जिज्जी ई कवन मेर रोत ही, जैसे लागत अपने बुढ़िया के जातो जात ताना मारती हैं। देखते बड़की जिज्जी कौनो चीज के अक्किल नाई बाटे। अब्बा तुहा मटको भैंसियो ना, तू चुपाई मारे रहा, तहार काले बा एतना जान लियो। तू जौन हमरे माई मरतो मरतो जातो जात ताना मारत है ना, अब्बा तू जाने रहो ही। का करी, रोए जाते नाई बाटे। अब कैसो कैसो रोए ढोंग करे बाटी। ई ललकी दखिनहिया नाई खाती लाओ, चुप कराई दी है, नहीं तो कब से हम ऐसे ऐसे रोवत हई। अब का करी, रोए नटकवा तो करही पड़ी, नहीं तो कहिए कि आई बनरे दही पुत और हमरे जैसे वैसे तू। इनके माई बड़ी नीक रही, हमारे इतना सजाए करी, तब कहत है कि बड़ा बेकार लागत बा, ना ऐसे रोई हम। अरे बड़की जिज्जी, का करबू बड़की जिज्जी, अब उमरिया तो है रहा हमार बड़की जिज्जी, तब का करबू हमार बड़की जिज्जी, रोओ गाओ ना हमार बड़की जिज्जी, अब व्यवस्था करो हमार बड़की जिज्जी, का करबू? सही है कहती है ललका दखिनहा, व्यवस्थावा तो करही के परी, लेकिन हम इहे सोच सोच रोइत है कि आज चली गई, कुछ लइके गई। बताओ, हमार जियब हराम करे रहत रही, खाना नाई खाई देत रही सुख से हमें। अरे तो बड़की जिज्जी जाए दियो, मरतो मरतो जातो जात ताना मरबू हमार बड़की जिज्जी, जाए दियो अब, है नहीं तो का हुआ बात पकड़ के बैठी है यू। अरे ललका दखिनहा, जाए दिले है बहिनी, कहाँ कुछ कहत है हम। है झिनकनवा के बप्पा, जाओ देखो इंतजाम करो दादा, बैठे कोनो फायदा नाई बाटे अब। अरे कहाँ जाई दादा, हमरे तो कुछ सूझते नाई बरे मोटकी, कहाँ जाई हम? बलाओ केहू के दादा, हमरे तो कुछ नाई सूझत बा आज, हम का करी का ना करी, सुखे के बलाओ बउआ कुछ करी। अरे अम्मा, तै तो उठ गए अम्मा, तोका का होई गया? हमरे लोग के लागते मर गए अम्मा। अरे दादा रे, हम तो कही दादा छुट्टी मिला, ई बुढ़िया टुढ़िया तो जिंदा बाटिस। हम तो कहीं छुट्टी मिला, मरी गईस, वराई गईस, जिंदा हो गई, अब हमें फिर नहीं जिए खाई दी। अरे अम्मा, तू तो चल बसी रही हूँ। हाँ, हाँ, मोटकनऊ, काहे नाई कहबू तू हमें चल बसी रही। असकत लागे के तनी भर उठे नाई वल्ली गएन। औ फिर तोहारे देखेन तो हम कहन लाओ देख ली तोहारो कला छला, केतना कला छला तू फैलावती हयू। एतनी तू कलाकारी हयू मोटकऊ। ये दखिनाही, आज तो बड़की जिज्जी हुक्का पानी बंद। बहुत कला फैलावत रही नहीं है दखिनाही। आज इनके बुढ़िया ने बताई, बहुत मरे मरे करे रही, किस तनवा दे दे रोत रही, देखत रही कौन मेर के। आज बताई है काकी इनने। हाँ, सही कहा थी ललका जिज्जी, ये बड़की जिज्जी की आदत बहुत खराब बा। बताई है, है नहीं तो ये बहुत ही है, सुतता ही तन्ने चल बसाई दी। अरे नाही अम्मा, हम कहन कि का होई गया, आधा घंटा तुम्हें बलावत रहन तब तो सुनियो नाही। नहीं झिनकू के बप्पा तो कहिन है अम्मा कि चल बसी नाही, हम तो नाही कहन है ना। हाँ, हाँ, मोटकऊ, तहार कुल कला छला हम जानित है। भैंसिया रह के तू इतनी कलाकारी है, हम जानत नाई रहन। आज भले का तहार कला छला देख लिहन हम।